पागल, तू गांजा कहाँ से लावत है, ओकर नाम बताओ हमका। ई गांजवा? हाँ। ये तो साहब हमरे जेबिया से निकाले ना भाई। तो है, अरे, नहीं तो दिवलिया तो पेंट यह हमहू के पता बा, लेकिन एह पर लिखई का है, इस दीवाल पर लिखना मना है। जब दीवाल पे लिखे के मना बा तो का करे लिखे जात बाट्या? अरे भौजी। गुरु तोहका कही तेल ओल भराए रहा करत, तुहू कंजूसी करत है। अरे रुकबे कहाँ, हेमू साटे चला जाता, पता नहीं हमूर जाए क्या को हमूर जाए क्या है। तेल भरा दी, पता चला जो चाट चिलानु। ए भैया, ए, यहाँ आवा। का बा? ओ भैया, हमका लोचन खिया जाए के रहन यार। लोचन? हाँ, लोचन। यार, का बताई यार, लोचन दो जने यहाँ। दो जने यहाँ? हाँ। वो असल में भैया उनका पक्का घर है। पक्का घर है? हाँ। यार, ये सीधा जाए, दाएं मुड़ जाए। दाएं? हाँ। अच्छा, चलो ठीक है भैया। और तू का कहत रहा, तेल भरावे क्या? हाँ। तेल भरा दे, जौन बाउंड चिलांडू है यहाँ, वो ले जाए ना, सब उड़ा देंगे तेलवा। कमो तोहरे करा थी। अरे कमवा करा थी तो पगार लेथी, वैसे ना कही देते हैं। अच्छे पैदा ढकलवावा। अरे तब का बा, नाम तो है गाड़ी ली नहीं। एक बात जान ले बोड्डे। हाँ। अरे हेमूर यार। तो ये बताए बा? हाँ, हमरे गाड़ी में पेट्रोल ना रहत, लेकिन माल रहत एनी टाइम। कवन माल गुरु? अरे वह। तब ठीक है फिर। हाँ, काम करो, संझक माल पियो, चलो। एक बात यह है बोड्डे। हाँ गुरु। घर नंबर 1 के है यार, अगर पूरा काम मिला होत एके पेंटिंग के, तो अच्छी खासी कमाई हो जात यार। काऊ न पहुँचत। काहे का? अरे बस सुना है। अरे हाँ, लोचन, कहो भैया लोचन। बोले। क्या भैया? ओ बाबूजी, हमसे पेंटर रही, लोचन है का? नहीं, लोचन तो ना बाटे। अब यार, ये जान ले बोड्डे, जर बुताई जाए थे, अगर क्यों बोलाए के ना मिलत तो जान ले। अरे तो यार, तोसे काम से मतलब है कि लोचन से मतलब है यार? अरे काम से मतलब है तो यार, जब मेन मालिके नहीं रहे, कमवा कहाँ करब्या? ई बताओ भौजी, उ काम करे बिना बोलाए रहे ने। हाँ, तो तोका काम करे बिना बुलाए रहन, तो जा काम करा, जहाँ बताए होए फिर। अरे, दिमाग खराब। अरे, सीढ़िया उढ़िया मिले? हाँ, काहे ना मिले, वो रखी वजह ले लेते ना। चला हो, बड्डे सीढ़ी उठावा, काम करके चली। लाओ भाई, बाल्टी लाओ। ए पेंटर, सुना। का बा भौजी? ई का करे जात बाटा? दिवलिया तो पेंट बा। दिवलिया तो पेंट यह हमहू के पता बा, लेकिन एह पर लिखई का है, इस दीवाल पर लिखना मना है। जब दीवाल पे लिखे के मना बा तो का करे लिखे जात बाट्या? अरे भौजी, पूरा ठंडी बाद यह काम मिला बाटे, तोहरी वजह से यह न हो पाए। ई बतावा, अगर हम देवलिया पर लिखब ना कि इस दीवाल पर लिखना मना है, तो कैसे सब जनिहैं? जब लिखिन देबे दीवाल पे, तो मनई जान न जइहैं कि दीवाल पे लिखा बाटे। अरे यार बोड्डे भाई यार, कौन कौन काम मिल जात है यार, मूड खराब कर दे है यार। तू यार लिखा काहे बाटे, लिखा जाए के? कैसे लिखिहैं, इनके दिमाग खराब बा, तू हमका पागल समझत है? अरे कौन पागल, हम लिख देब न, जे आए उ पढ़ के लिखे ना फिर। कैसे ना लिखे? तू लिखे रहबे तो अगला समझे कि अगला लिख के गा बाटे, लाओ हमहू लिख दी। ए यार मेहरारू जान ले यार, ब्रह्मा हार के तो हम का भाई, एक बात बता देते भौजी, हमका पैसा मिला बाटे, हम एका लिखब। हम लिखे ना देबे, अपन बता देते तोका। तू जा लिखा देख कर। हम का दे उतरा ना अपन परसेंट लिखे ना बा। का हो भौजी, का हो पेंटर भाई? यार भाई, का बताई, हमें नहीं पूछा दिमाग। दीवाल पे लिखे जात बाटे, इतना मेहनत लगा के हम पेंट कराई, उतना नीक लागत बा, उज्जर उज्जर, ए लिख देत बाटे दीवाली पे। अरे, मतलब लिखिहैं ना तो कैसे सब जनिहैं कि ना लिखे के चाही? तोरे पास दिमाग ना बा, लिख देइहैं तो मनई जान ना जइहैं। ओए भैया, हाँ? ये पढ़े लिखे ज्यादा है का यार? नाही यार, पढ़े लिखे ना यहाँ। अरे यार, हम कहा त ई बतावा, तोरे भाईकरा हन के हन जौन हमका बोलाए यहाँ, लोचन, तोरे भाईकरा हन? हाँ, हाँ, भाईकरे हन। हमका कहेन कि भैया हमरे दीवाल पे आए कि यह लिख देहा कि इस दीवाल पर लिखना मना है, हाँ। ताकि केहू लिखे ना। अच्छा। तो यार वह लिखे जाते कहत यहाँ तू लिख देबा, दुनिया भे आके लिखिहैं ई पर। ना भौजी, लिखे दे तब जनिहैं कि का कथी लिखा है कि ना लिखे के चाहिए फिर। अच्छा, एका लिखे जात बाटेन कि इस पे लिखना मना है? हाँ। यार, भाई निहाद या भैंस के आगे बीन बजावा, भैंस खड़ी पगुराए। ए गुरु, एस जिन कहा ना, पैसो ना मिले भाई, ठीक है ना? अरे पैसो, ते भौजी हम आपका भैंस होई ना कहत ही, मतलब एक कहावत कहत ही, इतना देर से का हम समझावत ही, यह समझावत ही कि यह दीवाल पे हमका यह लिखे का है, इस दीवाल पर लिखना मना है। हाँ, तू सही सही समझा ना पावत रहा। चला भौजी तू। अरे तो का ब्रह्मा न समझा पइहे जा। पेंट करा भैया तू। हाँ यार, लिखत ही भाई, जा भाई। यार जानता भाई। हाँ गुरु। इस तरह भाई अगर कस्टमर चार ठे मिल जाए, दिन भर मूड़ पिराए लागे, लेकिन जान ले भाई, काम न सही रहा। लेकिन गुरु, तू मेहरारू खुशी रहा था पाए। दिमाग ना खराब करा, बोड्डे बताए देता ही नहीं, बरस फेंक के मारा। लिखा जल्दी, बिना आगे चले गया। गुरु, अब तो पैसो पाया, तेलवा भराइ ले। अरे यार बोड्डे, हम कहा था टंकिया तक पहुँचबे कि वैसन भर दी तेलवा यार। बात करत है। एक बात यह है बोड्डे। हाँ। भौजी लेकिन यार लल्लन टाप रही यार। हमहू के यार बहुत मस्त लागी। अरे मस्त लागी है, लेकिन हिलतउ रहे, हम जान ले, काहे के जानता है? हाँ। सीढ़िन के लगे खड़ी रही, कंचित अगर सीढ़ी पर खींच लेती ना, तो वहीं गच्च से गिर जावा जाए। लेकिन हम ना डराते, हम तो नीचे रहे। अरे तो हाथ काम है, वह हेल्परी वाला आटे। ए बोड्डे, चेकिंग लागी है यार, अब का करी बतावा? कहत है गुरु? हाँ। कुछ जुगाड़ आपन देखावा, दिमाग चलावा। अरे जुगाड़ का देखाई यार, हम का बताई, कहीं देत ही फेंक। हाँ, वहीं रख दे, फिर मार ला, बाद में ले ले। हाँ, बाद में ले लीन जाए। अब जानता है? हाँ। ये का क्या है गुरु? अरे थमा रहा बचे बिना। गाड़ी जौन आई लोकल ले आटे, मतलब समझता चोरी किया, हमरा नवा। अच्छा। हाँ, अब चला हमारा दिमाग आगे आगे, हम चलते हैं पीछे पीछे आवत। जिंदगी। ए, रुक। ए, साहेब, साहेब, भगवान के नाम पे दे दा, साहेब, भगवान बहुत आगे ले जाए आपका। पहले ही बताओ, कहाँ से आवत है? हाँ, रास्ता कहीं आवत है, साहेब। वो तो हमहू देखत है, रास्ता कहीं आवत है। का काम करते? अरे साहेब, बहुत बड़ा काम करी थे हम, भिखारी यही। भिखारी? हाँ। ए, रुक पहले, तोरे साथे है का? ए, वाह, वाह, हमका का पता साहेब के? ए, रुक पहले। साहेब, साथे ना जाए दे। कबे तो भिखारी है, तो अपाची से कैसे घूमता है? साहेब, अपाचिया ना भीख ही मिली ही। कबे तो का अपाची के भीख मिले? ए, साहेब, इस दुनिया में एक से एक महान इंसान पड़ा है, आदमी दिहिस। कहाँ दिहिस आदमी? ए, साहेब, राह चलतू आदमी दे दिहिस, कही, "भैया, लाई जा, हम ऐसी उबियाई गया ही।" अरे, तो कहाँ के है वो आदमी? आदमी हमका पता बतउबे की? यही जब इतना पता होत साहेब ना, तो गड़िया अपने नाम कराइ लेते। अरे, अपने नाम कराइ लेते? कहा मतलब साहेब, मतलब हमरे नाम लिख के दे देत ना, "लइ जा भैया, भिखारी भैया, सब दिन चलाया तू।" शकल से चोर लगता, पहले के तलाशी ले होता। अरे माई बाप, हम कहा ताई चोर ना भाई हम। बोले हमरे जिंदगी लेकर तलाशी ले यार, गाड़ी लेकर जेबी में पहले तलाशी ले कुल। ए भैया, ए हवलदार साहेब यार। वही फिर। अरे हम कहा ताई हम भिखारी है साहेब, 2-4 रुपया। एक ना माने। जेब में चेक करा, कुल तलाशी ले। गाड़ी खड़ी करा हो। का साहेब, हमसे चोर ना वही जौन सोचत हा। ई का बे? अरे, उ नमकीन यहाँ लड़किया बिना ली नहीं साहेब। गांजा? ना है साहेब, कहाँ गांजा? रुका रहा, हवलदार। यार, साहेब मारा ना, गरीब आदमी मरबे ना, तो छोड़ा सूझी जाए, तोहरो जान ले है एक दिन। मतलब, साहेब। 100 रुपये तोला बतावा, पी पी हवा में उड़ावत है, तू सब है भिखारी, भीख मांगत है। अरे तो साहेब, भिखिया में अच्छी खासी कमाई है ना। एक काम करा हवलदार। हाँ साहेब। ले चल, हम थाने में बताई। ए, साहेब। रुक जा साहेब, और चेक करी तो। ओ हवलदार। दे कुछ है ना? जा साहेब। कुछ नहीं साहेब अब। देखे खोल देता, सब बांधे के सहूर है। अरे साहेब, ये हमरे आजा बाबा करत गुजर गए। ए साहब, हैं? हमको कहा था ये अगर 150 ले तो जाए देते हैं। वही से बात कर पहले। अरे मलवा दे देता हो। तबे 150 खुदे मार ले घूमत है। वही बिना देता ही का, आपका घूस थोड़ी देता ही हम। अब आई ले चल थाने तो 20 डंडा मारब, होइ जाबे मनई। तो जब कहीं निकले, जब कहीं दुपुर दुपुर करत रहो। गुरु। हाँ। आधा दे दे साहब का, आधा मिल जाए। यार साहेब इतनी बड़ी पोस्ट पे यहाँ घूस वूस न लेई। साहेब। हाँ। बंद ना के पावत। अरे लाई देहन पे आप बंद करिए। ए हवलदार, अगर गाड़ी में एक्कौ खराबी भई तो नौकरी खाइ लेब तोहार, हम जान ले बता। हम भाई भिखारी। ए, ले चला थाने का, हवलदार थाने ले चला, ज्यादा बोलता है। अरे नहीं माई बाप, हम बना ले, अरे भाई हवलदार। बनाओ। बना ले, बना ले। गाड़ी कागज है? गाड़ी कागज है साहेब, देखबे नहीं भाई। है? हाँ, कागज है साहेब। रहे दे, है तो। अरे हम कहीं दिखाई दी, मान ला चोरी ओरी न माना हो, चोरी गाड़ी हमसे ना चलाई। हेलमेट काहे ना लगाए थे? ये बांधे तो वही गुले बंदवा साहेब। गुरु हम चलते आया। अबे जब गाड़ी कतो गिरबे ताही गुले बंद था ना, ए, भाई मारब ना। ये हिले जिन। अरे तो गाड़ी गिरब साहेब, गुले बंद थामे ना, कम से कम ये तो बता दे कि चोट कहाँ कहाँ लागी है ना। कैसे हमका से पता चले कि हमरे चोट लागी है? चल जाए दे, ते मान ले भिखारी है, एक हैं तोरे साथ है। ये हमारा चेला है साहेब। ताहे चेला है ने? हाँ। कब ए तहे कपड़ा उपड़ा फाट है, कैसे इतने जमाए हैं? वो असल में ना प्राइवेट है ना, हम सरकारी है, प्राइवेट वाले ज्यादा जमाए रहते हैं साहेब। निकल, निकल, साहब, हम जा। दिहाड़ी पे ही। एक काम करते हैं, निकल, इसी में हम बतलाब। अरे हम हो क्या थे साहेब, का बतलावे? पहले रुक, पहले ही बताओ। का साहेब? तू छोड़ दे भी, बताओ, ये गांजा कहाँ से लावत है? ये इतना साहेब पेड़े से। ये पेड़े से लावत है, ओकर हमहू पता है पेड़े से लावत है। ये बताओ, हमका ओकर अड्डा बताओ। ये अड्डा? ये अड्डा बहुत बड़ा गड्ढा बा साहेब, वही मिलत है। का उल्टा डंडा लगाओ तो उल्टा सीधा जो नहीं साहेब, वो भैरवपुर बस अड्डा। साहेब, भैरवपुर बस अड्डा हमका बतावता है? वही मिलत साहेब, हम कहते हमका जाए दे। अरे पागल, तू गांजा कहाँ से लावत है, ओकर नाम बताओ हमका। ई गांजवा? हाँ। ये तो साहब हमरे जब से निकाले ना भाई। तू हंस, अरे नहीं तो अरे साहब, नाम बताओ, नहीं तो। हम कहा था, ई सब बताइ दिए, जब ढंग से पूछबा साहब, अरे तब बताओ। हाँ, नाम बताओ, कहाँ से लावत है? एकर लाई थे ढील ढील खिया से। ओ, ढील ढील? हाँ। चल निकल। साहेब, गंजवा दे दे, बहुत कीमती। चला जाए, नहीं। एक काम कर। हाँ साहेब। हमका लाग ढील ढील के टाइट करे के पड़े। हाँ, चला छापा मारा जाए उनके खिया। चला। ए! हाँ साहेब। ढील ढील? हाँ साहेब। ऐसा है, सुने खूब गांजा बेचत हा तू ना? नाहीं साहेब, क्या झूठ बोलत है? हम 1 बीघा गाजर बोए हुए बेची थी। गाजर? हाँ। तोहरे जैसन आदमी ऐसे झूठ बोलत हैं। नाहीं। तोका देखात ना का बे? साहेब, हटाए के देख, चेक कर ली, का पता लुकवा के रखे हों। तो हमरे ऊपर बहावत है? साहेब, गलती से चला गए, देखे ना, जोसाए गए ना ड्यूटी के समय। ढील ढील हमका सही से बताए दे, नहीं जौने दिन पकड़ लेब ना, ठिकाए ना। नहीं साहेब, हम एका सब ना करते। ना करते हैं? नहीं साहेब। गलत सबूत के साथ पकड़ी तब तू बताउबे। अच्छा साहेब, के बता दी तोका? साहेब! का बाबू? मूस, मूस रहन मोट की। साले नहीं मूस रहत का करी ओका हम? साहेब पूछ देख के डराइ गए और का? कहाँ धरे है गांजा बतावा? नहीं साहेब, गांजा ना बाटे। ना बा? ना है। हवलदार। चला साहेब, देखान ना कुछ हेर ले। देखान ना है। हाँ। इनके ऊपर नजर रखे रहे। काहे साहेब, का थोड़ो लड़की है, कौन नजर रखी है? साले बहिन ना कहती, अब तू ढील ढील होश में होई, ये लड़की ना है। अब जौने दिन पकड़ पाई जब ना, नाच नचाई देब। चला।